देखो भैया, आज हमरे यहाँ गेहूँ कटाई शुरू भा है, तो हम मीटिंग कराए का आयन ना है, तो हम घरे ताला लाग रहा, तो यहाँ आयन चाबी आने। तो जो हमार डांसर लड़िका है, वो गेहूँ काटत है, बहुत भड़का है। अब हम आप लोगन का देखाइत है। का हाल है भैया? ठीक है। कते गेहूँ काटे हो? अतना काटे ना। यहाँ तक काटे हो अभी? तो आज पूरा काट के गिराई दे हो? हाँ, ये खेत खत्म हो गया। अरे वाह, वेरी गुड, बहुत अच्छा। अभी ई खेत काटे के भैया, ई खेत काटे के, ई खेत शुरू भा है, वहरो से शुरू है और यहरो से शुरू है। यहर से ये काटे शुरू किहने, ये अलान काटत, ये अपन खेत अलान किहे हैं बहिने से तिन, कि ना भैया? काटी तो जान तो पड़े भैया लोगे कि इतना काटन है। ठीक है। बड़ा मेहनत होते भैया, हमहू मेहनत करी थे, खेतवा नहीं काटन है, लेकिन हमहू ड्यूटी पर हन, मीटिंग कराए के अब आयन है, तो चाबी नहीं रहा, घरे ताला लाग रहा, तो हम कहन चली ले आई, खेतो देखी आई। अब ये गेहूँ काटत है। गेहूँ काटे। डांस वांस होई का? गाओ। गेहूँ काटब ना करौले बानी सैया फेसियल गेहूँ। लाओ चाबिया दे हमें। चाबी अभी मिल जाए भैया, चली थे हम, बजत है 6। ई होए काम, घर के काम देखो कि बहिरे देखो, लेकिन हम बहिरे देखी तो ये घर के काम देखो। थक जाए। तो भैया लड़िका हमार मेहनत करत है, आप लोगन का केका केका पसंद है कि लड़िका हमार मेहनती है, तो कमेंट में बतायो। कि ना भैया? हाँ, हाँ। बोलो कुछ। हम तो जाने कि कत्ते लोग हमार दोस्त बतावत हैं। कत्ते लोग इनके दोस्त हो? ई ना कहते कि कितने लोग हमार परिवार हैं, यूट्यूब फैमिली हमार परिवार हो, दोस्त ना हो। सबका जय श्री राम।